कहो बाबू यार, ऐसे कैसे बोलता है? अरे यार, तू जौने साइत आ, या खेते में धान लागब, सब मनई काम करे, तो कल सब लिए यहीं ले आवे। अरे तो यार, का भाई, ऐसे बोल जात रिश्तेदार के? रिश्तेदार के बोल, जा पानी लेके दुल्हनिया ताई। आइल सावन के महिनवा, धना चला करई रोपनिया ना, हे धना चला। हे बूढ़ा। का हुआ है? तू का करत गया है? बेरन उखाड़त ही। ई बतावा, तू सुबेरे के निकली है, तू कहाँ रहो? बेहन पे दू गांठ उचारे है बस ये। मेकअप करत रहे और का, कई धई ते आवत ही उखाड़ई। एक हथावा छतरी फतरी, खेतवा ओढ़ ले तू। खेतवा ही ओढ़ ले हो तू, घाम लागत है, गर्मी। घाम लागत है तोहरे। ई बताओ, तू का कर दिया? दू गांठ उचारे, अब तक हमें समझ ना आवत भगवान, खेतवा में पानी चढ़े रातिन से ही। तो का करी, चार हाथ गोड़ कैले? चार हाथ गोड़ कैली, सुबेरे 9-10 बजे मनई आ जाई भाई। आ जाई त हम का करी? अब बैठ के आराम करी, फिर तू ही से लगवाओ बेरन। हाँ, लगा। एका ध्यान दू। खा लिए खूब चाउर ना, खाई जाया। नहीं, तू खाऊ। खाऊ। बड़ी खात खियावत ये हमका तू। तो आई है का, बैठा उखड़ता काहे ना? हमारे बस का ना है। तोहरे बस का ना है। खाली कुल मेहररुए के बस के बा, चाव चाव ना धे हा। नहीं, तो हमरे बस के बा। हाँ, हमरे बस के बा। खेतवा तोहरे बस के बा, मेड़ो बांध लेबू? मार जग जीत ले है बांध के की। मार जग जीत ले है। उचारा जल्दी जल्दी, दुनू हाथे उचारा। दुनू हाथे ना उखाड़ पाई थे, हम एक ही हाथे उखाड़ी थे। तोहर माई सिखाए होते तो उखाड़ा दुनू हाथे। नहीं, तोहर माई सिखाए यहाँ। हम सिखाई दे। जैसे बहनी से तोहर मुँह ना हमका लागत है। तोहर बड़ा निक बा की। हाँ। ए बूढ़ा। का हुआ है? हमरे बुआ के बेटवा आवत हा। तोहका ना जनात है, धान लागत है, खेते में पानी कइ जाता है, मनई किहा बाटे, इतना दुनिया भर के काम बहरान बाटे, आ तू बुआ के लड़के बोलाइल है, उनका कह वापस चला जाई। चौराहा पे आ गया है। चौराहा पे आ गया है इन्हें। केउ भेज दे तू। के का भेज देई? अरे केउ जाने के भेज दे तू। भेज दे तू, मुँह बनाए यहीं भेज दे तू। बहन, ये तू लगवाबू जाए के? बूढ़ा, तू बोले जिन। बूढ़ा, तू जो बोलन, चला फिर बेहन उचारा आवा। ना उचारब। खाना बना कि ना अबे? अबे ना बना है। का करत रहो अबे तक तू? अरे अबे फोन करे रहन, बतलात रहे हैं। फोन करे रहन, बतलात रहन हैं। उहे ज्यादा जरूरी बन का ना। अब का करी? अब का करी? जा। काम एक सीजन आए बाटे हियाँ, बुआ के बेटवा, मौसी बेटवा आवत हैं रोज। जाओ इनन का होए, उही कह जाए लिया आई आवे। सुना, कहाँ जात गया? का बा? जल्दी से खाना बने, खेत में पहुँचे, बेहन लगावे के बाटे। हम नहीं आउबे। काहे नहीं आउबू? चाय पानी कराउबू। देखत है आज हम राशन पानी बंद कर दे सब जने का। तू का बंद कर दे? देख लू कहीं टिबिल टिबिल मुँह लड़ाव तोहरी नहीं। हम का करी? तोहरी देखा देखा वो हो जात बाटे। तू तो बड़ा सही है ना। अगर आज तुम्हार हाथ गोड़ दबा हो तो वो हमार हाथ गोड़ दबाउत है। हाँ हो, पतोहू से हाथ गोड़ दबो, ये लाज नाहीं लागत है, कहता नहीं तोहर गटइये दबवाई देइत। हाँ, नहीं ला बेहन उचारा, हम जाए देखी खेते में मनई आई होई। अरे लियो बांध लो। केन्ना परा जाता है, हाथ गोड़ दबाए बिना नहीं पूरा जाता है, दहिजर गुनाती। अरे माई रे। का करे इतना तेज मारे रे? माछी अड़ावत रहे। अरे ससुर, माछी अड़ावत रहा, का करे अड़ावत रहा? तू ही तो कहत रहा, हमारी आरी बगल केउ आवे न पावे। अरे चूतिया राम, मनई न आवे पावे, ठीक बा? चला ठीक बा। माछी केउ रोक पावत है? चला, तू ही तो कहे रहा केउ आवे न पावे, माछी आके तो माछी मार दे। तो मार खाए लेगी होता हो का? चला। ए छोटकऊ। हाँ। जाता हमारे बुआ के बेटवा के लिए आया होते। हम जाबो अब न। अरे चला जा भाई, ये चौराहा पे आई गया। हाँ। अरे हुआं जाए करबे का करब? वो आए खिए फालतू है, अढ़ाइये खा घूमे ही। अरे लिया चला होते। हम जाब तब 50 रुपये देबू तब। ठीक है, आए तो हम देबे तोका। ठीक, जाते ही हम तब। ठीक है, जा। ए भाई, ये मौक लिया चला। का रे दहिजर के नाती, ते कहाँ जात है? भाई के साथे। जब देखा ही हमरे खिए खात है, पियत है, ही बैठत है, ओलरत है, आगे पीछे हमारे देवरे के लगा रहत है। जा भाग अपने घरे। ए जिन बोला, हमार दोस्त आए, ठीक बा? हाँ, जब देखा तोरे पीछे लगा रहा। हाँ, तो का भवा लगा है ना? जा भाग अपने घरे। चल आऊ हमरे साथे, चल। चल आऊ। आओ जल्दी, जल्दी। चला। बैठ। बैठ ली ने? हाँ। चली? चला। रुका, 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 रुका यार। अरे बोल यार, हुआँ आके खड़ा होई चौराहा पे। एक बात कही भैया। हाँ बोल, जल्दी बोल। हमार इतना खास दोस्ताना, तोर साथे उठत बैठत हगत मूतत ओलरत सोवत एनी टाइम तोर साथ लगे रही थी। हाँ। एक बात कही, बुरा त मनबा? अरे ना मानब यार, जल्दी बोल। तोहार बियाह होए वाला बा। हाँ तो? जानता है, जब सुहाग रात होए वाला रहे ना, हाँ। हमका लगे वो बैठा ले अपने। अरे हमार सार, और कौनो कामे के नाई। बैठे तो बैठे, नाई तो हम जाई। चूतिया सारे, तोहार सारे ऐसे नीयत रहत ना, दोस्ती हम तोड़ देब। चूतिया ससुर की नाती। सुहाग रात एक दिन साथे में रही है। ससुरी के लड़की के चक्कर, समय के बर्बादी। लड़की के चक्कर में हम पर के 60 किलोमीटर दूर से आइ गए ही। और वो झूठ बोले बाटी, अगर उन्हें पता चल कि हमका करेरे उन्हन कूट देही। और इनका सारेन के हम बुलाए बाटी, 1 घंटा से पता न कहाँ बाटेन, अबे तक पहुँचेन नाहीं। अब हमरे भूख लाग गई बे। अब बारिश वारिश हो जाए, ऊपर से ही भीग जाए, छाता तो लेने ना आई है। और चढ़ो बा बादर। का भैया, तुहिन से यहाँ? जय राम भैया। हाँ, ठीक है, ठीक है। तुहिन से यही। चला, ठीक है, घुमाओ गाड़ी, ले चला। ठीक बा। हाँ, ले चला, घुमावा। और हाँ, एक बात और सुन ले। कवन बात? तू हमार रिश्तेदार है। हाँ। तोका 50 रुपये भाड़ा देइ के परे भाई। अरे तो यार, रिश्तेदारी में भाड़ा ले जात है। हमरे भौजी कहेन, कहिन जा लिया के आओ, तोका 50 रुपये देब, अगर भौजी न देन, तोका देइ के परे। चला ठीक है भाई, ले लिए, चला। ठीक बा। चला, 1 घंटा से घामे में झुरवा लेत गया, हमरे भूख लग गई बे। चला, बढ़िया बढ़िया खाना बनवाओ, खाई। ठीक बा, ठीक बा। हाँ, चला जल्दी। अभी बतावा। हाँ। ये तोहार नौकर है क्या? नहीं, हमार दोस्त है। ऊपर आ, बैठ यार। बैठ ले, हाँ? हाँ। चलत ही। चला। भैया, गाड़ी साइड में लगाओ तो, यहीं लगाओ साइड में। रुको, रुको, रुको। अरे ससुर। अब का भा? एकदम से यार, तू पागल है का? भैया, इतना जगह लेके बैठे थे, इतना बैठ का करी? गिर अरे, गए। तो उल्टा सीधे बैठे हैं, सही से बैठे, ढंग से मनाई कि नाई? सहूर नाई बे। का बात का है, ये का बतावा? भैया, हमरे बहुत जोर लैट्रिन लाग, जानते हैं। हाँ। ये बताओ, इनको तो पानी वानी न मिले? नहीं भाई, पानी वानी तो ना मिल पाए। अरे यार, तोहार इतना बड़ा गाँव में पानी न बा? अरे भाई, गाँव कितना दूर, पहले देखा, बहुत दूर भी ऐसे। तो नलका उलका नहीं है? ना भाई, नलका उलका नहीं भी है। तब यार, ये बतावा, अच्छा, तोरे यहाँ कतई गढ़ा में पानी ना मिले, बारिश वारिश ना भई बे? बारिश भाई, तब पिछले साल ना भई, नहीं साल भई। सूखा पड़ा बा? एकदम सूखा है। एक काम कर, दुकान से पैसे मंगावा, बिसलरी मंगावा। भाई, बिसलरी ना मिलत हमरी ओर। तोरे बिसलरी मिलबे ना क्या? हाँ। गरीब गाँव है क्या यार? हाँ भाई। तब यार भाई, कैसे सोचब यार हम? भाई, ठंडा मिलत है, वही लाए सोच ले है। एक काम कर भाई, ठंडा मंगावा, के लीटर मंगाई? 2 लीटर? 2 लीटर मंगाई दे, और जानता है, आधा सोच ले, आधा हमसे पी ले भाई। के रुपये लागे? 100 रुपये लागे भैया। चलो ठीक भाई, पकड़ा, तुरंत मंगावा। एक काम कर, भाग के जा, तुरंत आए, ठीक बा? अब अपने से नहीं बैठे जाए। चला। हमरे कंट्रोल के बाहर बा। का भा? अब कहो भाई, पनिया आने कहाँ चला गए? पाकिस्तान में तो ना चला गए? अरे भैया, दुकनिया बड़ी दूर बा। यार, बहुत जोर हमरे लाग, जानते, मैं पैंटवा में कह देब, ठीक बा? अरे भाई, अउते ही होई यार। अबे यार, पता न कहाँ है। अरे भाई, एकदम से पागल आ का यार तू? अरे भाई, पहले लावा पी आधा। अरे यार, पीबा ना यार, रुक जा भाई, रुक जा। हमरे बड़ी जोर लग, पहले हम कह लेते पिए। ठीक भाई, पूरा जिन अड़का है, जानता है। अरे भाई, बचाए रहा अब। ठीक, जा जल्दी आवा। अब इनका समझावा, ठीक बा, बार बार गिरा जाता है ना। बैठ, बैठ आराम से। बहुत तेल लागे यार। ओकरे चक्कर में गोड़वा हाथवा जिन तोड़ ले है, ठीक बा? ए भैया, ए, ठंडवा बचाए दिया यार, हमहू पिए अब। ले आवा यार भैया अब। अरे भाई, लावा यार, पियत रहे, तू आवत रहा आराम से। अबहीं जानते हैं, आराम था हमरे। सुना भाई, ए, का? तोरे से लेना मजे बचाए दे, पी ले जा। अरे भाई, चुप रहा पहले। यहीं दे, यहीं के लड़के परेशान बा, पियाई दे। ए भैया, तू पी ले। पिया तो हिया, थकाई दी है। बस करा भाई, ए। दे लड़के हो, दे लड़के हो, ले भैया। ले पियो। जानते हैं, लेकिन ठंडा कम रहा है। हाँ भाई, ठंडा लेकिन कम। मजा आई सोचे में, जानता, ठंडा ठंडा खूब अच्छा लागा है। तो गड़ियो ठंडा आई गई होए। भाई, यस जिन बोला के उल्टा सीधे बोलत यार, चलाओ चली। ठीक बा। चला घरे में सब इंतजार करता हूँ, कब बस निकला गया है। ले पकड़, अब घरे पी जाए। चला। चला। अब चला। पेट खाली में अच्छा लागत बा। ठीक बा, ठीक बा। चला, चला। चला आवा। अब का ने उरेस बैठे है, उतरा, अब घरे पहुँच गया है। तोहर घर आई गया? हाँ। चला ठीक, उतरा तो। उतरा। साई तो पूछे के परे। अरे तो भाई, ले आई चल बा यार, का हम जानते कहाँ तोहर घर बा? अरे भगवान, धन्य हो प्रभु। आवा। आवा। बैठे। भौजी हो। ए भौजा! का वाला ये फाड़ फाड़ के चिल्लाता है? या तोहरे सामने बैठे ना और हमार 50 रुपये निकाल देही लागे नगदई। कहा तही ना है, शाम की ले ले, हाँ। काम भए के बाद सब ऐसे कहा थे। ए भैया, हाँ। रास्ते में तोहके पहले गाड़ी पे बैठावे, पहले बताइ दिए रहे ना, 50 रुपये दे के परे, उहे अब निकाल दे धीरे भैया, से। बान हमरे लगे 100 रुपये रहे, ओका हम ठंडा मंगाए ले है। ओका कुल ना जानित हम। ले लिए भाई बाद में। अरे यार, ऐसे कैसे ले लिए यार? अरे भाई, ले लिए कैसे यार? बकवास के रिश्तेदार से पैसा ना मांगे थे यार। ठीक बा। अब भौजी, तोहूँ संझा के पैसे दे दो। ठीक है। अब भौजी, एक बतावा। हाँ? ये तोहार काव लागई? अरे, बताए तो रहे, बुआ के बेटवा लागे। बुआ के बेटवा लागे? हाँ। अच्छा, ये तोहार काव लागे? अरे भैया, लागत है जौन यार, कैसे यार तू बावन ना जेजा लेता है? अरे भाई, जेजा लेबे करब। यार, लागत है कौनो रिलेशन होए हमारे इनकर। ठीक बा। हाँ। एक ही बताई काम भैया। हाँ, बोला। बाबू आ रहेन, तोका खेतवा में बोलावत रहेन हैं। कब आए रहेन हैं? अरे भाई, थोड़ी देर में आ रहेन हैं। ठीक, हम जात ही। हाँ, हाँ, जा, जा, जा। ठीक बा। ए, चल। अच्छा, ई बतावा। हाँ। चाय पानी कराने से? चाय पानी छोड़ा, बहाना बना के बोलाओ, मैं कौनो अगर जान जाए, पकड़ के कूट देहीं करेरे। अरे, ई तो बात सही है। देखा, हम कितना बहाना मार के तोका बोलाए हैं हम। हमार तो ना पुराना प्यार हो, बचपन के नाते माने तो इतना ठीक बा। हमारो तो है। हाँ, तो और ध्यान दे, केहू के शक ना हो पावे। ठीक है, तू केहू जिन बताया। हाँ, बस, बस, एकदम बना रहे दे। का हो? हाँ। तोरे घरे काम धाम नाहीं है का? ओ बाबू यार, ऐसे कैसे बोलता है? अरे यार, तू जौने साइत आ, यार खेत में धान लागब, सब मनई काम करे, तो कल सब यहीं लिया आवे। अरे तो यार, का भाई, ऐसे बोल जात रिश्तेदार के? रिश्तेदार के बोल, जा पानी लेके दुल्हनिया ताई। धान लागत, तोरे सबको धान लागत बा। अब ले चल, धान लगवा, लगाए ना पाओ? अरे तो शहर आए रहे घूमे, थोड़ा काम रहते, चला तोरे हियाँ ऐसे। लागत है तू ला बुढ़ऊ। ऐसे बोल जात है। तो? नहीं तो कैसे बोलता है, कहतन का करे चला आया। सही कहा था, बहुत हरामी माँ बुढ़वा है। एक काम करा यार, तू खा पी के लेट, आराम करा, ठीक है? हाँ, ठीक, तू जा, अपन काम करा। और सुना तू। हाँ। एक गिलास पानी और ले ले, बूढ़े के अपने पानी दे आवा। उनका ना भेज पाओ था? और ओकरे बाद तुरंत चला खेते में, धान लगावे के बाटे। चला, ठीक है। भैया, तू आराम करा, हाँ? हाँ, ठीक, जा। जानता माँ, बूढ़ो बहुत हरामी है। अरे, देखत ना हो, एक से एक जने पहुँचा, कदे से प्यार के बातें नहीं करे देता, हाँ। सही में। और जानता है, हमसे धान लगवावत, हम कबो धान लगाए ना है, तोका पता है, हमसे धान लगवावत, हाँ, खाना बनवाई, हर काम कराई। कौनो आइडिया बताओ त्या? आइडिया तो टेंशन नहीं ला अपन, तू बताओ, खेत कहाँ तोहार? हमार वह कहीं खेत है। हाँ, जौन पानी दिखात बा का? हाँ, हाँ। तू टेंशन नहीं, तोरे खेते में जात ही। हाँ। अब ऐसन जुगाड़ करब ना, हाँ। तू अपने घरे बैठे रहबे, तोके धान लगवान के ना पड़े। सही कहा था। हाँ, तू जा घर में अंदर जा। ठीक है। जा, हम जाते हैं, हम व्यवस्था करते हैं यहाँ। ठीक है, ठीक हाँ, जा, जा। अरे भगवान हो, बतावा ला, दोपहर होए वाला बे, एक मनई ना देखात खेते में, आ 3 दिन से ये धान लागत बाटे। दिहाड़ी लेक होए, आ सब आगे आके खड़ा होइ जाई। हमरे बूढ़ा एक जनी यहाँ, और सुबेरन से बेहन उचारे बैठी यहाँ। एक हमार पतोहू है, वो अपने बुआ के बेटवा के बोलाए के बैठी, पानी चाय नाश्ता करावत बाटे। मारे यहाँ एकदम। का बाबू, कैसन गुस्सान है? आए देखत हा बच्चा, 3 दिन से लागत है ये धान। ये तो गलत है, जानता है, एक दिन भरे के रहा ही। और का? अच्छा काम करा, तू बैठे रह, ताई बीड़ी पिए आए, बहुत अमल दाबत बा। जा ले ले जा। ए, तू कोनिया बानिच को बा। जा लेके आवा, जा। हाँ, बताए। जा लेके आवा, बाटे हैं। हाँ, हाँ। इनकर ससुर के एक महीने में न लग पाए धान, जौन इनकर सहूर बा। का हो, तू के है? अरे, हम बुढ़ऊ के रिश्तेदार है। और तू के है? मनई यही। मनई है? हाँ। आज एक्को मनई ना आए हैं, जानता है? तब? बुढ़ऊ बताए गए ना, आज छुट्टी आ जा, तू भाग जाए। तब यार, हम चला यही। अरे, चला यार, का ये जाम हो गया, लौट जा। चला ठीक, बताए जो उनका आए रहे ना। हाँ भाई, जा यार, बकवास ना करा, जा। तोहर काम ना बे। फालतू एक से एक पगलेट आए, चली मऊ घरे। बस साला ही जमाते ही। बतावा ला, अबे तक मनई ना आई है, दोपहर से साँझ होए वाला बाटे। अब बूढ़ा हमरे यहाँ एक आँटी बेरन चार दिया, चार दाईं मेकअप कर दिया, उनका पता ही ना आई है। आज ऐसे वो वहाँ से उनका पतोहिया हुआ है। आज ना ने बूढ़ा से इनके पतोहू से लगवाउब धान, चाहे रात होइ जाए और लालटेन जराए के बिहान लगवाब इनसे। आवत या तो कसक हम बताई थी। का हो बाटू, आवत तो हे जानू, कहाँ बाटू? आ गया। और का, ऐसन दिमाग लगाया ना, हाँ। तो का धान लगवाइन के ना पड़े। कौन दिमाग लगाया है? अरे जौन खेतवा में मनइया आए रहन कुल ना, हाँ। कुल मनइन लौटाए दे। बहुत अच्छा काम करे। हाँ, हम कहे आज छुट्टी, आज धान ना लागे, जा, जा घरे। हाँ। हमने चला गए घरे, अब हाँ। बुढ़ऊ का करिए अकेले, अब धान लागे ना, तू अपन मौज करा। और का, अब हमका मौजे मौज है तोरे साथे। मौज करा। अब मौज मारा, ठीक बा? हाँ, थक गया होबा ना? ए, का कर दिया तू? बैठ के बतला दी, तो बोलाया है इनका। कहाँ बतलात है बाबू? हट यहाँ से। का चिल्लात हा? खेत में मने एक्कौ ना आया यहाँ, ठीक बाटे? तो कल लागे धान। कल ना लागे, आज तुहिन से धान लगवाब, चाहे रात होइ जाए, चाहे लालटेन लगाउब, चाहे लाइट जलाउब। जानती है कि नहीं? और तोर माई कहाँ है? ओ तो बेरन चर, ए आई गइन तो। खाली हाँव हाँव करत हा, खेते में एक लोटा पानी ना पहुँचवाए पाया है। का करत रहे तई घरा? घरे में काम रहन करत रहे। इनका तो काम ही नहीं हो रहा है एक कल धान। हाँ, बर्तनो तू मजतू ना। बर्तन नहीं बनवत। एक काम सुना, सुना, सुना। पहले सुना। गचर गचर ना दे दोनों जनी। दोनों जनी के चले के खेत में धान लगाओ भैया अब। मनई एक्कौ ना आया यहाँ आज। नदी के गाड़ू अबले फाँय फाँय करत रहा कि बेरन जल्दी जल्दी उचारा, मनई केहे हई, मनई कहाँ गए? तोहरे बहिनिया ओरे चला गए। अरे यार, तू से एकदम दिमाग खराब। बेटा, तू बतावा, गए रहे ना खेते में, मनई को आ रहे ना? अरे, आए ना, ये को मनई। ए, यहाँ तोरे बुआ बेटवा? हाँ, नहीं, नहीं। एक काम करे ना, हुक लिया चला धान लगा। अरे पागल, यह का अम्मा? केस पागल ही? रिश्तेदार से काम कराउबे हम? रिश्तेदार कैसन, भाई तो भाई, भाई। अरे पहले सुना, दूनो जनी चला चुप मार के धान लगावा, ठीक बाटे? और चाहे रात होइ जाए चले, लालटेन जलाए के हम लगाओ, चाहे हमका दिया जलावे के पड़े। चला दूनो जनी। हाँ, चला तू लगवा। चला, चला, उठा, चला, चला, उठा। चला। ए, चला। अच्छा ठीक है, जा बाबू, मैं थोड़ी देर बाद आऊँ हम। भैया, तू खाना पीना खाया है ना? हाँ, हाँ। तू आराम करा। हाँ, ठीक बा। चल, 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 चल। हाँ, जा, जा, हम आवत ही, आवत ही, जा। जल्दी से आओ है, चूड़ी उड़ी निकाल के। हाँ, हाँ, 5 मिनट में आवत ही। बूढ़ा नहीं के। कवन दिमाग लगाया है तू? आज हमसे बुढ़वा धान लगवाए। अरे, वही मनई के लौटाए दे कुल। बहुत अच्छा दिमाग लगाया तू। अरे, तो हम का जानते तोहार बुढ़वा उल्टा खोपड़ी बाटे। देखे ना, कैसे कैसे बात बोलत रहन। बुढ़वा तो आज जानता सनकी लागत हमें। हाँ, जात ही अब, हम ही पड़ा रहा। अच्छा, मौका ना मिले एक कदम प्यार करे के। अरे, भाड़ में जाता है मौका, जौन दिमाग लगाई का आए हाँ। ए, का बताई, अब कुल लोग चलते ही सोए, अपने सब जाए धान सान लगावें। अब जा, जा, बाबा, बाबा, चल लगाओ, जल्दी, जल्दी लगावा। अरे मोरी माई हो। बुढ़ऊ ने तुम्हारे है एकदम जिंदगी नाश कइ दिहे बाटा। जिंदगी नाश अबे ना भा, अबे रतिये भे लगवाओ बेरन। अबे चलते ही तेले जुगाड़ कर लगाओ लालटेन। टेंशन जिन ले जा। का जानी कौने मोहे मनई कर रहा, तोहर मनई न गायब होइ गए। अरे मनई गायब तोहरे करतब से भा हाँ। हाँ, हमरे करतब से भा हैं। उचारती है बेरन से, बेरन से तू। अरे जल्दी जल्दी तो चलावा। मशीन ना होइ गई है। मशीन ना होइ गई है। बहुत बोलता है तू। बुढ़ऊ बैठ के जौन बतुन्नी करत है ना, अब हाँ ही निहुरवाए देब तो पता चले। ए, ए लड़की, हमका बुला लू अपने घरे, और हियाँ से धान लगावत के हम हुआँ भूख पियास मारा मरत ही। हम का करी? हे भैया, हे देखा, हमार खेत जौन है ना, सुबेरे से बना बा, पानी सुखान जाता है, और हमका से एक धान लगावे दे, जा तू अपने घरे, बाद में आया। अरे, तो कुछ खाए पी के ना आए बाटी। हाँ, तो जा, जवन खाए रहा, जवन सेवा सत्कार भा, उतना बहुत बा। जा, अब अगली रहिया आया, तब अरे, जा होए। यार, तू जा यहाँ से, जा बे। चला, ठीक, जा, तो ऐसा ना बोल जा, ठीक बा? अरे, जाते। अपन कहाँ से आ गया है? ना बोला, एक बैठा है यहाँ घरे में ही। काम न कर के दुश्मन नाच कोई बना निहाद है।